जानियो घरे मा चला दुलहिनी। तब तो कहियो हम ससुरे घरे जाबे, तब तो कहियो हम ससुरे घरे जाबे। अब का शरमानियो घरे मा चला दुलहिनी, अब का शरमानियो घरे मा चला दुलहिनी। अरे पतोहिया, आओ घरे मा चला। हे छोटकी। का भै अम्मा? का रे छोटकी, हमहीं दुई खान देखत हई कि तहूँ देखत हई? का अम्मा, का दुई खान? बियाहवा महिया आए रही दुलहिनिया, एकदम पातर पातर राठा यस रही। अबकी देखो कस मोटानी बा, चिकनानी बा दुलहिनिया। हाथ गोड़ त इनके मोटाने नाई बाय, बस खाली इनके तोनिए परी बा। ठीक है कहत ही छोटका, नैहरे महिया रही, कौनो काम धंधा रहते ना रहा, बैठी रहत रही खाए खाए थरिया भर, त तोनियाबे करिहैं। ससुरे में रहती त काम धंधा करक परत, यही मारा ससुररिया में रहबे नहीं करती। नैहरवे महिया रही, नैहरवा से इनके आवे के मन थोड़ो कहत रहा, वह बैठे बैठे हराम का अन्न खाती रही। हाँ पतोहू, चला अपने कोठरी मा। ए काकी, ई भौजी का पेटिया कहाँ धरी? ए बेटवा, जा वही अपने भौजी के कोठरिया मा धर आवो। ठीक है अम्मा। ए पतोहिया। का हुआ अम्मा? दुलहिन हो, जाओ चाहे खीर और चाहे हलवा ले आओ, दुलहिन का खवाई के मुँह मीठा कइ दी। ब्याहवे से तब यह आई है इतना दिन पर। अम्मा हो, खीरिया बनाए ही, हलवा बनाए है। तो जाओ दुलहिन, दूनो मा से कौनो एक ठो ले आओ। ठीक है अम्मा, जाइत है, लइके आइत है। अब बड़की पतोह हमार आइ गए, दोनों जनी देवरान जेठान मिलके करिहैं, है नहीं तो जिंदगी भर कामे धंधा तो किहन जब से यह घरे आयन, न जवानी जान परा न बुढ़ापा जान परा। अब दोनों जनी मिलके करिहैं, दुई रोटी बैठे बैठे खटी अब खाब, हुकुम चलाइब। हाँ, ए नईकी दुलहिन, नईकी दुलहिन, हियाँ आओ, तहार मुँह मीठा कराए दी। छोटकी दुलहिनिया गए बाय लावे कुछु। गोड़ धरी थे सासू अम्मा। अरे पतोहिया तो हो, उठ दुलहिन उठ, ऐसे उठ। बैठ पतोहिया हमरे बगल। बताओ अम्मा, बैठ गएन। दुलहिन, तोहरे इतना गर्मी लाग रही कि घर में हलते तो साड़ी वाड़ी खोली के सारा बहाए दिहु। का करी सासू अम्मा, बहुत जोर गर्मी लागत रहा, यही मारा सड़िया निकार दिहन, यह हल्की सादा सैंपल पहिर लिहन। भतार काटो नहीं कहे, मुड़ो तो खोले बाटू। अरे अबहीं तू नई नवेली आए हयू, तो तनिका ढंग के कपड़ा वपड़ा पहिरा करो। इतना तोहरे गर्मी लागत है, एकदम से झोटा वोटा खोल के आयु, खटिया चढ़ के बैठी हयू। तू अबहीं हमार सास बन गयू। सासू अम्मा, हम गाँव के अनपढ़ गंवार थोड़ो होई, हम शहर कहर के पढ़ी लिखी मॉडल जमाने के बिटिया होई, तो मुड़े उड़े पल्लू थोड़ो हम करब, हम अच्छे से रहब। मॉडल जमाना जाए तोहर तेल ले दुलहिन, ई हमार गाँव हुआ, शहर नाई हुए। हमरे गाँव में हियाँ पर्दा चलत है, तो हियाँ ढंग के धोती कपड़ा पहिरे के पड़े और ढंग के रहे के पड़े। सासू अम्मा, कहत ही उ तो ओढ़ लेबे, अबही के हइये भाई, केउ आए जाए दुआरे महारे तो मुड़े पहिर ओढ़ लेब। हाँ दुलहिन, यह हम कही थई, केउ आए जाए तो सर पर पल्लू डार लिहू, ई गाँव देश हुए। ले आ रे छोटकी हलुआ खिरिया। ले आएन अम्मा खिरिया। लियो दुलहिन, खाई के मुँह मीठ करो, बियाहे से अब आए हयू। कैसे एका खाई हम? एका देखी के हमरे ओकलाई आवत। मिठवा हमार देख ओकलाई आवत। जाए पर उल्टी हो जाए। मिठवा तो हमार ताकक नहीं मना कहत, हमें ताके हमरे उल्टी होला। अरे मोरी मैया रे, ई जेठानी जी का का होई गे दादा? यन्हे देखो दादा, यनके कला, यतना बढ़िया खीर हमार छोटकी पतोह बनाए बाटई, ओका लई जाए के हुआँ बहाए दिही, अपना हुआँ हुआँ करत ही। का जानी कौन मालपुआ इनके भिखारी बाप खवावत रहा कि तौन इतना बढ़िया हलवा इनके मुँहे नाई लागत बा भतार काटो के। पतोहिया, हे पतोहिया, हियाँ आओ तो बताई तो। अहि रे मोरी मैया, अब का करी दादा, यस ना हुए हमरे बूढ़ा का शक होई जाए। मने दुलहिन, इतना बढ़िया हमार छोटकी पतोहिया खीर बनाए बा, निछान दूधे महिया काजू, बादाम, गरी, चिरौंजी डार के 500 रुपया लाग है इतना बढ़िया खीर बनावे महिया, वका लई जाए के तू वह बहाए दिहू। मने इतना महर महर महकत बाय और तू वका बहाई के वह वह करत ही। का करी अम्मा, ओकर महकिए देखी के हमरे ओकाई आवे लाग। मने दुलहिन, बियाहवा महिया आए रहू, हलवा, खीर, जलेबी, मिठाई, कुल चीज देहे रहन मीठा मीठा खाई के, वका तो कुल तू ठूस लेहे रहू थरिया थरिया भर, अउ अबकी तोहरे देखी के वका वकाई आवत बा। अहि रे मोरी मैया, बूढ़ा हमरे तो कुछ समझी नाई पावती हैं। ए अम्मा, तुहें कुछ दूसर नाई देखाई परत है? का दूसर रे पतोहिया? मने बूढ़ा, तुहें कुछ दूसर नाई देखाई परत है? देखो ध्यान से, ई इनका हथवा गोड़वा पातर पातर है, पेटवा देखो इनके बड़ा नाई देखात है। अहि रे मोरी मैया, फूका परे जाए। ई बैठे बैठे खाई के तोनी न हुए, मोटाई न हुए। बताओ दुलहिन, ई कवन माजरा है? साफ साफ बताओ ई। बड़की जिज्जी, तहार कुछ खट्टा मीठा खाए के मन कहत है? हाँ, हमार खट्टा मीठा खाए के मन कहत है, इमली खाए के मन कहत है, अमरख खाए के मन कहत है, अचार खाए के मन कहत है, खटाई खाए के मन कहत है। अहि रे मोरी मइया, हे भगवान, ई सुने से पहिले तू हम्मे उठाए काहे नाहीं लिहो यह दुनिया से? हे अम्मा, खड़े खड़े हमरे चक्कर आवत बा, जान परत है अब्बा हम गिर जाब, हम बैठ जाइत ही खटियावा पहिर। भतार काटो नहीं के, 2 साल से तू नैहरे महिया हयू, 2 साल से हमार बेटवा हइये नाई बा, परदेस बाय, ई केकर पाप हुआ लाई के हमरे खोपड़ी पहिर पटकती हो? बताओ ई केकर पाप हुआ लाई हुआ हमरे बेटवा के खोपड़ी पर? बताओ भतार काटो, ई केकर पाप हुए? तोहरे बेटउआ का तो हुए अम्मा, तोहरे नाती हुए। हे बड़की जिज्जी, ई हमरे अम्मा के नाती ना हुए और नहीं हमरे जेठे जी के हुए। साफ साफ बताओ, ई केकर पाप हुए जेठानी जी? सही सही तू नाई बतावती हो, ई केकर कचड़ा हुए हमरे खोपड़ी पहिर लइके आहिउ, केकर गंदगी हुए? साफ साफ बताओ। सासू अम्मा, ई तोहार नाती हुए। भतार काटो, तू झूठ बोलत हो। छोटका दुलहिन, इनके बापे लगे फोन लगाओ तो। हाँ, हेलो बाबू, जल्दी से हमरे घरे चला आओ, हमार सासू अम्मा बलावत हैं। हाँ बाबू, तहरे बिटियावा का बहुत बड़ा खुशखबरी है। हाँ, जौन अपने घरे 2 साल राखे रहो, पढ़ैया लिखैया करवायो है, वही डिगरिया का बहुत बड़ा खुशखबरी बा तहरे बिटियावा का। हाँ, तो जल्दी चला आओ, तब बस सुने के पइबो। अब तहार बापो आवत है, अब सही सही बताओ। सासू अम्मा, ई तोहरे बेटवा का हुए, फोने महिया रोजे बतुआई थे ना। अहि रे मोरी मइया, फोने महिया बतुआने लड़िका हुअत है? अरे साफे साफ बताओ भतार काटो, नाई झोटवा पकड़ के अब भगाए दिया तुहे अपने घर से। हमार बिटिया ससुरारी पहुँचिस नाई, यार हमें खुशखबरी मिली गए। जरूर हमार बिटिया की तो पढ़ाई लिखाई कइके कौनो वोट पाए हुए, कौनो नौकरी चाकरी या तो पाए हुए। चली पूछी कौन खुशखबरी है हमरे बिटिया का। अब झूठ ना बोलो दुलहिन, साफ साफ बताए दियो, आवत है तोहरे बाप, पहुँचही वाला है अब। हमरे बाबूजी का ना बुलाओ सासू अम्मा। बिटियावा हमार रोवत है, लागत है हमरे समधिन कौनो गंभीर बात बोली दी, यही मारा हमार बिटियावा रोती बा। बोलबू दुलहिन कि नाई बोलबू? ए सासू अम्मा, एक जने हमरे पड़ोसिया महिया निबरू रहे, हम उन्हीं कहिया पसंद करत रहन, उन्हीं के हुए। अहि रे मोरी मइया, नक कटो भतार काटो। हे समधिन, हमें खुशखबरी बतावे खातिर तू बुलाए रही हो, और तू हमरे बिटिया कहिया हिया डांटत हो, गरियावत हो, ई कौन सहूर हुआ तोहार समधिन? बताओ कौन सहूर हुआ? तोहरे बिटिया का डांटब ना, गरियाइब ना? टोला पड़ोसी हमार हमें बोलत है, ताना मारत है कि तोहरे पतोहन के लड़िका पड़िका नाई बा। अगर ई सहूर इनके हमार टोला पड़ोसी सुने, तो हम केहू के मुँह आपन कौने देखाइब? अरे इन्हें बोलब डांटब नाई, इन्हें झोटा पकड़ के उखाड़ के लतना मुकना मार के इन्हें अपने घर से भगाइब हम। कौन बात है समधिन? पूछ लियो, पूछ लियो अपने बिटिया से। कौन बात है बिटिया? बताओ ई कौन बात हुए जौन तोहर बूढ़ा तना तुहे बोले डांटत गरियावत ही? कुछ नहीं, कुछ नहीं बाबू। लागत बा ये भतार काटो ना बतइहैं, हमही के बतावे के परे। अरे तोहरे पड़ोसिया महिया क्यों निबरू है? उन्हीं के पाप लइके अपने पेटे महिया आए हैं। हमसे कहत ही तोहर नात हुए, तोहरे बेटवा का हुए। हे बिटिया, हे बिटिया, कह दे ई सब झूठ है, झूठ है, ई सब बात सच नाई है, झूठ है। नाही बाबूजी, ई बात झूठ नाई है, ई बात सही है। हम उन्हें बहुत पसंद करत रहन, ई उन्हीं के लड़िका है बाबूजी। जाओ बच्ची, तू हमें कहूँ मुँह दिखावे लायक नाई राखियो, तू जीते जी हमें मार डारियो। तब्बे तो, तब्बे हम तुसे कही कि बिटिया तोरा दिन होई गए, जाओ अपने घरे ससुरे 10-5 दिन रह लियो, फिर चली आओ। तब तू नाई आवत रहू बिटिया, तू जीते जी हमें मार डारियो। हमरे आँखी महिया पर्दा परा रहा, पट्टी बंधा रहा, जौन अपने बिटिया के मोह माया महिया हम भुलाई गयन, तुहे राखे रह गयन। आज तू हमें कहूँ नाई मुँह दिखावे लायक राखियो बच्ची। जब तोहरे लगे हम फोन करी कि समधी पठाई दो अपने बिटियावा कहिया, तब कहो कि नाई समधिन, हम नाई पठाई, बिटियावा बिना नाई रह पाई, अपने बिटिया के मोहात रहो। तो जा अब इन्हें लइके रहो। जब आज तू इन्हें पठाई देहे होते हो, तो ई दिन ना देखते हो। का जनी केकरी पाप वह लइके आए ही हमरे बेटवा खोपड़ी पर, तो इन्हें हम ना राखब, इन्हें लइके जाओ अपने घरे राखो समधी, और वहीं अघाओ अब। अरे समधिन, यस ना करो, बूढ़ बाप पहियर दया करो। समधी, हाथ जोड़ित हई तुहू से, तोहरे बिटिया से। अब लइके जाओ, अपने घरे राखो। न हमार बिटिया रह गई, न भी हमार पतोह रह गई, न हमार इनसे अब कौनो रिश्ता है। लइके जाओ, अपने घरे राखो अब इन्हें। अब लइके आए ही जेकर, तेकरे घरे लइके जा, वही निबरू के साथे कह दो, उन्हीं साथे आपन रही हैं। हरामखोर। हमें ना मारो बाबू, ना मारो हमार बाबू। अरे मरबे नाई करब तुहें, आज तहार गटइया दबा तुहें मार डारब हम, हरामखोर नहीं के। हम तो जानी कि हमारी बिटिया हमें मोहात है, दुइ रोटी बनाई के दियत है, यही मारा नाई आवत अपने ससुररिया। ये हमें दूसरे गुल खिलावत रही। आज तुहें मार डारब, आज तुहें जिंदे गाड़ देब, एका जान जाओ तुहें, आज हम जिंदा तुहें छोड़ नाई सकी तब। ए समधी, हियाँ ना मारो हमरे घरे, लइ जाओ, लइ जाओ अपन बिटिया अपने घरे, चाहे मारो, चाहे काटो, चाहे जिंदे गाड़ो। हमरे मोहारे पर तमाशा देखायो ना, हमरे मोहारे पर तमाशा देखाइबो, अब हमरे गाँव का टोला मोहल्ला के मनई जुटिहैं, मजा लिहैं, हम केहू मुँह देखावे लायक नाई रहब। लइ जाओ, जितना जल्दी हो सको उतना जल्दी हटाओ ना, हरामखोर का हमरे सामने से हटाओ यहाँ से। ठीक है समधिन, लइके जाइत हई। यम्हा तहार कौनो गलती नाई है, यम्हा सारी गलती हमार है कि जब तू फोन करत रहू तब हम बहाना कइके इन्हें नाई पठोत रहन। यस जाने होतेन कि हमार बिटिया ई मेर करत बा तो पठे देहे होतेन। अगर आज पठे देहे होतेन तो ई दिन न देखतेन हम। भतार काटो नहीं के, बूढ़ बाप पहिया रे इन्हें दया नाई आए, इतना बड़ा धोखा अपने बूढ़ बाप कहिया दी। अरे बाप का इनके सहारा रहा कि हमार बिटिया दुई रोटी हमें बनौत खवावत बा, यही सहारा इन्हें राखे रहा। और ये भतार काटो जब अपने बाप कहिया नाई भई, अपने बाप का धोखा दिए, ते सास ससुर कहिया मर्दे का का होइहैं? लइ जाओ इन्हें, लइ जाओ तो वही निबरू के साथे कइ दिहो और चाहे इन्हें गेड़ासा से बोटियाए डारो।